धीरे से मारा तो कुछ भी न बोली, अब पर रुष्ट होती चली जा रही है। कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा मजा आ रही है। एक समय भगवान कन्हैया जी राधिका जी का झलुआ झुलावे ले गए बाबूजी। वो तो खाली पेड़ में छोड़ के। और तोहरे हियाँ कहाँ छोड़ के झुलावत ही? हमरे खे मेहरुए भैया ना। हाँ भैया। वही ओसरा वाले थुनिया में डाल दिया थी। अच्छा। भैया हमार झूला करें, झूला करें, जैसे रोइहें तुरंत गच दे पकड़ाई दिया। का बे? वही न पुलवा मुँहा में। अरे और कहाँ मनई पकड़ावत है? नहीं, नहीं, जब भैया किंचा बड़ा हो जात ही ना, अच्छा। तो इसे मनई हाथे में पकड़ा के पकड़ लिया थी, लेकिन जब छोट भे रहा थी ना, तो इसे मुँहे में किंचा के लगावे के पड़त है। अच्छा। तब पकड़ पावत, कहूँ पकड़ पाई गए ना, हाँ। तो नोचे घसोटे लागत भैया। अच्छा। या चाहे नंगरे से पूछो या खड़ा भाया। ए! या ऐसे पूछो। ना, ये का आदत छूट गई बाबू। छूट गए? हाँ, हाँ। भगवान कन्हैया जी राधिका जी का पेड़े में डाल के झलुआ झुलावत रहे। हाँ, हाँ। और धीरे धीरे पियंग मारत रहे, राधिका जी गुस्सा भय रही। ओए। कि धीरे धीरे का झुलावत है। हाँ, हाँ। और उनकी मन की बात भगवान कन्हैया जानत रहे कि काहे बदे रिसियानी है। काहे बदे भैया? जब मारिन दोनों साइड पटरा खड़ा होए लाग, हाँ, हाँ। तब राधिका जी कहिन, "वाह मोहन, थोड़ा और तेज से मारो, बड़ी मजा आ रही है।" और का, तू तो मारे बोरानो जाए पुलिया जरिया में पतिया में छुआ दे हो। अरे, एक्के जगह बतावे तो पुलइये में तो जरिये में। नहीं, पटरवा लम्फे लागत ना। अच्छा। जरिया पुलइया में कुलिन जाए लागत है। ए भैया, भगवान कन्हैया से राधा जी कही कि वाह मोहन, थोड़ा और तेज से मारो, बड़ी मजा आ रही है झलुआ झूलने में। अच्छा, हाँ, हाँ। झलुआ में। हाँ, हाँ, तो वह कवि जी लिखे कि धीरे से मारा तो कुछ भी न बोली, अब पर रुष्ट होती चली जा रही है। बाबा। कस करके मारा तो हंस करके बोली। और मारो राजा, मजा आ रही है। ए भैया, हाँ। आगे चार लाइन के एक ठो बारहमासा सुना, ओकरे बाद बिरहा के नंबर आई। कैसे? लेकिन बारहमासा के लाइन कैसे बा? कौनो दुल्हनी के दुल्हा परदेस में बा बाबूजी। अकेले? नहीं, तुहे पाँच छह जने के लई गए रहा साथे। अच्छा, अच्छा। बेहुदा। अरे, अकेले परदेस में बा, साल डेढ़ साल बीत गया, परदेसी घर नहीं आया। बाबा। दुल्हन बड़ा परेशान, जाए के अपने पड़ोसिन से बतावत हन, "दीदी, का बताई?" हाँ, हाँ, हाँ। ये ऐसा निर्मोही मर्द मिल गया हाँ, हाँ। कि डेढ़ साल होइ गया, घरे आवे के नावे ना लेत है। हाँ, हाँ, भाई, का करत जाए के अपने पड़ोसिन से बतावत बा, रोए रोए कहत का। कैसे? ए। बाबा। अरे सखी हमरो उमर बीती जा, सखी हमरो उमर बीती जाए, बलम घरे ना आए। सखी हमरो उमर बीती जाए, बलम घरे ना आए। सखी हमरो उमर बीती जाए, बलम घरे ना आए। ना आए गोइया, ना आए हाय, ना आए गोइया, ना आए हाय, ना आए गोइया, ना आए हाय। सखी हमरो उमर बीती जाए, बलम घरे ना आए। सखी हमरो उमर बीती जाए, बलम घरे ना आए। हेलो। सखी हमरो उमर बीती जाए, बलम घरे ना आए। ये मानियो। जेठवन आए, ओ जेठवन आए, असढ़वा ना आए। जेठवन आए, असढ़वा ना आए। जेठवन आए, असढ़वा ना आए। काली कजरिया, काली कजरिया सजरिया पे छाए। काली कजरिया सजरिया पे छाए। काली कजरिया बदरिया है छाए। अरे चमचमा दयो घहरा। ओहो। हे गोइया। कहो बच्ची। अरे चमचमा दयो घहराए, बलम घरे ना आए हो। अरे चमचम दयो घहराए, बलम घरे ना आए। अरे चमचम दयो घहराए, बलम हेलो। घरे ना दुल्हनिया जेठ आषाढ़ में छटपटाए के रहि के बड़ा टहली रहत भैया। हाँ। ये बात धाने के लगवाही में सबसे ज्यादा मेहनत रहत है। और का, और का? परदेसी नहीं आया, सावन भादो लाग कहे, हो सके सवनवो में आइ जाए। वाह। कहे का? कैसे? सवन न आए, भदवन न आए, सवन न आए। भदौना न आए, सवन न आए, भदौना न आए। काली कजरिया सेजरिया पे छाए, काली कजरिया सेजरिया पे छाए, काली कजरिया सेजरिया पे छाए। हेलो, ये मान सखी रह रह के जिया घबराए, बलम घरे ना आए। सखी रह रह के जिया घबराए, बलम घरे ना आए। सखी रह रह के जिया घबराए, बलम घरे ना आए। अरे राम राम, इनसे बचा रहे हो, इनका छोटे नहीं जाने, झटका बहुत जबर दिया तो आए हैं। देखे रहे हो इनसे? झटका देता है? बहुत तगड़ा झटका दिया था जवानी। अच्छा, देखिए के तगड़ा झटका दिया था। हाँ। कहना बा कैसे? कैसे? ए, सावन भादो बीत गा, कुवार कातिक आइगा। हाँ, हाँ। दुल्हनिया सोचत बा, होइ सकत कतिकवा में दीपावली पड़त है, वही के आइ जाए। सही है। जितना परदेसी परदेस में कमाए वाले हैं भैया, दुइये त्योहारे के सोचत ही घरे जाब। कौन कौन हो? बड़ी खुशी रहत है, कहत या तो होली के जाब या तो दीपावली के। वह अमौसवा जगावे चक्कर में। ए बहन, हट। नहीं, नहीं, दिवाली जगाई जात की। फिर का भाई? दिवाली जगाई जात है। और दिवाली का? जगाई जाए। और? टोना मंत्र जगावा जाए। हाँ, वह टोनवे जगावे जात है। काजर वाजर पारा जाए। तो तोहरे हियाँ मनसेधुए काजर पारत ही? हाथे हाथे के जस आए भैया, सबके सब चीज धरे परबे नहीं करते। बारे भैया, ये प्रमाण दिए जात हैं। जैसे सिरका होइगा, हाँ। अचार होइगा, हाँ। खटाई उटाई होइ गए, हाँ। बहुत जने हाथ लगाए दें, किराए जात है। खटैया का? हाँ भाई, हाथे हाथे के जस, सबके सब चीज धरे नहीं बनते ना। ये तो बात सही है, लेकिन ये साथे साथे प्रमाणो देता है कि अपने घरे बेचारे काजर यही पारत है, मलकिन के धरे नहीं परत। ना, ना, यस बात नहीं ना। अच्छा। मलकिन हमार सतवा सतवा लाग रहा थी। अब हे, आय? अमावस्या के दिन ना, हाँ। हमार मलकिन हमार साथ छोड़बे नहीं करती। वो जानती है, जहाँ मौका पाइस तहाँ तय भाग जाई। मार देंगो, हियाँ ना कहो, नहीं मार जा भूप पे तू। अच्छा। और सुनो हे, हाँ। सब ऐसे कोसा पर ही चिराग पारत ही। हाँ, हाँ। हम ऐसे ना, हाँ। चिराग बार के ऊपर से इतना बड़ा छीना ऐसे उंधाए दी थे। बारे भैया। भिनौखवल है इतना काजर परत भगवान जाने। हेलो। जैसे परे वरे वहाँ मलकिन तेल छोड़ दिए थी। अच्छा। बाती बनाए दिए। और? सब व्यवस्था हो ही जाए ना। हाँ। उका बारब लेकिन हम ही न। बा अगिया यही लगावत है। कथी मा? अरे दिया ना मा। हाँ, वही तो महू कहता हूँ। अच्छा। ओ हे, हाँ? ऐसे काजर पारे के बाद में ना, हे लखो, हाँ? चिराग के ऊपर छीना उंधाए दी थे। छीना? फिर भिनौखवल इतना काजर परत भगवान जाने, टोला भरे में बांट दी, ले जाओ सबही लगाओ। और का भैया? तो हिंदुस्तान के पहिला मर्द हुए मिला है आज कि ये अमावस्या के काजर गांव भरे में बांटा थी पहिला इंसान। गांव भरे में बांटे के हमार रीजन है। गांव भरे में बांटे के रीजन है? हाँ। कवन रीजन बा? जैसे जो कहावत यह है ना, जे अमावस्या काजर नहीं लगावत, हाँ। उ छछूंदर होइ जात है। वाह रे भैया। यही तो अपन टोला बचाए हन। बड़ा अच्छा काम किहे हो कि अपन पूरा मौजा बचाए हो कि वो छछूंदर न हुए पावे। लेकिन एक बात हमें अफसोस है जवान, बहुत अफसोस है। कौने बात का? वो कजरवा भैया हम तोरे खिया ना पहुँचाए पाए। तात ढंग है। मान लो काजर नहीं लगाए हो। अच्छा। और कहूँ तू छछूंदर हो ही गए हो, तो जैसे मौके बाटे हो ना, मोट मोट। हाँ, ए। वैसे छछूंदर भए के बादो रहबो। और छछूंदर के मनई अपने रसोइया में हले नहीं दियत, बर्तन ना छुआ दियत है। अच्छा। कहूँ केहू रसोइया में हली गए हो, हाँ। तो डंडा लेके खेदिस तू है। अच्छा। और भागे छिक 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 करते। बिली में हले के कोशिश तो करबो भैया। हाँ, हाँ। लेकिन मूड़ तो हल जाए, लेकिन मूड़ एक बात भैया तोहार दिया हले ना। भाग जाऊ है। तू हमार चिंता छोड़ दिया, हमरे घरे काजर के परवैया है भैया, मिलत तो हम लगावे। जानत हन, जानत हन, जानत हन। का जानता है? काजर परवैया तोरे खिया है। एक नहीं ना। ए! अच्छा, राज दियो। मार खाबो? अच्छा, राज दे, बताइए। अरे यार, यू देखत है ऑनलाइन यूट्यूब चलत बा। अरे कम से कम भौजी जान जाए, बहुत भरोसा के बैठी यहाँ है, पता लाग जे उन्हों का। अब के माओ साहब और का जौन दुई कौर मिलत बा, उहो हराम करवैया है। नहीं, नहीं, अच्छा बताइ दी। ए भैया, कहना बा कैसे? कैसे? लागे कुंवरवा कतिकवा ना आए, लागे कुंवरवा कैसे दिवलिया मनाए? बिन पिया कैसे दिवलिया मनाए? बिन पिया कैसे दिवलिया मनाए? अरे रतिया अँजोरिया धधा। ओहो। ए सखी रतिया अँजोरिया धधाए, बलम घरे ना आए। सखी रतिया अँजोरिया धधाए, बलम घरे ना आए। सखी रतिया हेलो। धधाए। ए भैया, अगहन पूस के महीने में जब ठंडी सतावत है, त याद केकै आवत है आजकल के नहीं, जब तगड़ी ठंडी परत तब? बाबा के। हट! बाबा के याद काहे आवत है? आते हे बाबा। हाँ बच्चा। रजाई उजाई बनवाओ भाई, नहीं तो जहाँ गा उनका बुलाओ, पूछो कहाँ गा हैं। कहाँ गा हैं? यही नहर किनारे नाचा आवा हैं। अच्छा। चकिया गाँव में। ए, कहना बा कैसे? बुलाओ, ठंडी बहुत तगड़ी होत है, नहीं पता लगे वहीं ना ऐंठी वैंठी जाए। ए, आए? कहना बा। कैसे? लगे अगहनवा या पुसवा ना आए, लगे अगहनवा और पुसवा ना आए, लगे अगहनवा और पुसवा ना आए। उड़ उड़ बरफिया बदनिया पे छाए। उड़ बरफिया बदनिया पे छाए, उड़ उड़ बरफिया बदनिया पे छाए। सखी बिना पिया जड़वा न जाए। ओहो! ए सखी बिना पिया जड़वा न जाए, बलम घरे ना आए। सखी बिना पिया जड़वा न जाए, बलम घरे ना आए। सखी बिना पिया जड़वा न जाए, बलम घरे ना हेलो। आए। माघ फागुन के महीना आइगा। ए भैया, अब धीरे धीरे फगुनो लागे वाला बा। हाँ, हाँ। है ये, बिना लागे मन बन करे। फागुन के महीना में दूर रिश्तेदारी नहीं जाए के चाहिए। हाँ, हाँ। कहाँ कहाँ जानत है? ननियौरे मौसियाने कबहूँ जाए वाए और का हुआँ चिर्री गिरे के डर रहा था, बजा हुआ चढ़े मरी जा। अबे मौसियाने गयो। अच्छा। अब केहू पितियाउत मौसी निकर परा भैया। हाँ, हाँ। निकार के दोनों को हुमुक दिए करिए रे। अच्छा। और तुरंत आधा मर जाबो। अच्छा, निकार के दुइ गुम्मा हुमुक दिए। हाँ, तुरंत ऐसे बहाई दिए, मान लियो। अच्छा। निकार, तुरंत आधा मर जाबो। हट बेहुदा। आधा मनई कैसे मरत है यार? भैया, बहुत जने कोमा में नहीं जाते, कोमा में। हाँ, तो जे कोमा में चला जात, तो का फिर नवई समझो। उनका आधा मरे जाए, न मरे में रहे, न जिंदे में रहे हुए। ए भैया, फागुन के महीना में ससुरारी सढ़वाने नहीं जाए के चाहिए। दोबारा कहो तब दो चार लौंडा उठा के तुम्हें मरवाई दिए वो। संसार में यह दो रिश्ता चलता है, वो छोड़ाए देवैया हो भैया। कौन कौन? देवता में हनुमान, रिश्ता में सढ़वान। वाह, ऐसा लौंडे भैया खाली सढ़वान और हनुमान के खाली पूजत है। कहना बा कैसे? कैसे? ए लौंडेवा हमारा। ओ। वो मारा। कहना बा कैसे? कैसे? फागुन के महीना में ससुरारी सढ़वाने ना जाए के चाहिए। जय जोहार। अगर 20,000 के कपड़ा पहिर के ससुरारी चला गया, हाँ, हाँ। अब बढ़िया सढ़वाइन बा मौके पर। हाँ, हाँ, 10-15 रोज के। हट! 10-15 रोज सढ़वाइन तो कार्य का करे? जहाँ, हे, मैं को बंद कर लौंडे। जहाँ खिलाए कांधे पारे हो। अच्छा। जहाँ रुए रुए भेग दे दे, आँखी पर से, नाकी पर से, सुसुओ। ए, अरे 10-15 रोज के सढ़वाइनी के बात ना बा, हमजोलिया के सढ़वाइनी के बात बा। और का 90, 95, 120 साल के सढ़वाइन। 120 साल के सढ़वाइन रहे तो तोहार माटी, उनके माटी इकट्ठे दे दिए। तो इकट्ठे रे काम बन जाए, वही उठ के सुख दुख बतलाए लिए वो। अच्छा। फिर का? कहना बा कैसे? हेलो। ए, कहना है। हाँ। अरे मघवन आए फगुनवा ना आए, मघवन आए फगुनवा ना आए, मघवन आए फगुनवा ना आए। होलिया बहार लाई रंग बरसाए। होलिया बहार लाई रंग बरसाए, होलिया बहार लाई रंग बरसाए। अरे चैता चमेली कुम्हिला। ओहो, क्या बात है। अरे चैता चमेली कुम्हिलाए, बलम घरे ना आए। अरे चैता चमेली कुम्हिलाए, बलम घरे ना आए। सखी चैता महीना बैसाख के लाग त दुल्हनिया कहे, "आवा अब चाहे न आवा।" हाँ, हाँ, वही। जब तोहार जीव हुआँ लाग बा तो हमहू आपन जीव लगाए लिए कहूँ। तो हम जान कहना बा कैसे? कैसे? लगे बैसखवा तबहु नाही आए, लगे तबहु नाही आए, लगे बैसखवा तबहु नाही आए। बरम्ह दीन जब लहर सुनाए, बरम्ह दीन जब लहरा सुनाए, बरम्ह दीन जब लहरा सुनाए। सखी सुन के जवानी जरी जाए। ए सखी सुन के जवानी जरी जाए, बलमा घर ना